कहित है बनवरिया के बाऊ, कवन जरूरी बाटे, पतोहिया के देखबो तबे तोहार काम चली। हम्मै त लागत है तोहार पतोहा नाई हुआ, बूढ़ा टूढ़ा गुलरी के फूल हुआ है, जौन सबसे तू लुकवाई के रखे बाटिउ, नहीं? बनवरिया के बाऊ, तुहैं समझाइब हमरे बस की बात नाई है, लेकिन कवन जरूरी है, ना बियाह भा बाटे ना शादी, कवन जरूरी है पतोहिया के ही लागे देख लिया। हम्मै समझावत है बूढ़ा टूढ़ा हम्मै, तुहैं नाई मालूम ना बियाह भा बाटे ना शादी, और घर में दूसरे घर के बिटिया लाइके बैठाई लिहु है, कौने नाते, कौने नाते? हम जाने बनवरिया के बाऊ कैसे समझाई, काल तो कैसे कैसे मनाई लिहे रहन, लेकिन आज बिना पतोहिया के देखे माने वाला नाई है। ए गुड़िया बहिनी, तू तनिक भर तैयार बैठी रहे, हम्मै तो डरी लागत है गुड़िया, कपड़वा देखी के बुढ़ऊ बेहोश ना होई जाए, बेहोश। चल जा यहाँ से, जा, ए बुढ़िया, जा यहाँ से, हमें जाई दे अपने कामे, जाने, जवन हम एक बेरी कह दीत बाटे, तय जवन कह लीत बाटे, तवन हम कह के रहीत बाटे। अब जाते अपने राही, हमें जाई दे अपने राही। ए बनवरिया के बाऊ, तू हया भला भाई, तोहर मेहरारू हुई, तोहरे संगरी नहीं रहबे त केकरे संगरी रहबे? रुका, रुका, तो पतोहिया के देखे जाए के बाटे, हमहू चलित बाटे तोहरे संगरिया ना। हाँ, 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 हम्मै मालूम बाटे बुढ़ऊ, तू अपन पासा फइके हयू नहीं, हम्मै तू लुभावे चाहत हयू, मनावे चाहत हयू, हमार ध्यान भटकावे चाहत हयू, तबै दतवा तोहार निकरा बाटे बुल्ल से बहरवा। राम जा कहित बाटे, अगर अब के हमरा राही में बिघिन डारियो, त जान जाई जान तोहार नट्टी हमार लात। हाँ, धई के काट देब, वही लागे टें होई जाबू। हमरे बनवरिया के बाऊ, हमार बतिया त सुनौ ना, समिटू नहीं कहे। हम कब कहेन कि पतोहिया से न मिलई जाओ, बस हम एतना कहे रहन, अबहिन न मिलई जाओ। लेकिन अगर तुहैं एतना चूल मचा बाटे पतोहिया से मिले के, त हम नाई रोकब। हाँ, हम तुहैं रोकियो ना पइबे। तोहरे केतना जांगर थोड़ी ना बाटे, हमरे मरद थोड़ी ना होई जाबे। चला, चला, हमहू चलित बाटे, तुहैं पतोहिया के दर्शन आज कराई दीत बाटे। हे नाही त जैसे ही लागत हम पतोहिया के लुकुआए बाटेन, लुकुआए। आ क्या जाने हीरा मोती लगा हुआ है ओकरे मुँहा में, तबे तो लुकुआवत है हमसे घरा भरे से। कहित बाटे बनवरिया के माई, हमार पीछा ना कर, पीछा ना कर, नहीं तो एक चमाट मार बाबा, भद्द से गिरबे उल्टे। हम पीछा नहीं करित बाटे, तनी भर रुकी जा तो संगरिया संगरिया चलबे। तुहू हया है नाही ता। सही कहत है मोटकी ललकी दखिनहिया, गंगा राम के बिटिया, तू बहुत ढीठ है, बहुत ढीठ है। तुहैं ना समझाइब हमरे बस की बात नाई बाटे। तू चाहत है, चाहत कि बाती से ना समझावे, लाते से समझावे, लाते से बनवरिया के बाऊ। ये बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग है, आप सब चैनल का सब्सक्राइब कर लियो, और वीडियो के लाइक कर दियो, वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करे। सही कहा है, सही कहा है कि लाते का भूत कब्बो जब बाती से माने। अच्छा दादा, चला, चला, हम लाते के भूत ना होई और ना बाती से मानब, ई तो जानी जाओ। हाँ, चला, चला, तुहैं पतोहिया से मिले के बाटे तो चला, हम मिलाइत बाटे, चला। तू चलबू तबै बूढ़ा, हम वैसे जाइत बाटे मिले। हाँ, तो हम रोकबो नहीं करब, अब चलो मिलो, चलो। वही लागत है तू आज हमें रोक पाइबू? तोहार बाप गंगा राम आ जइहैं तो हमें नहीं रोक पाइहैं। आज हम जाबे तब जाबे। हाँ, यही के नाते तो हमें हाँ मुँह भरिया बाटेन, काहे कि जानित है हमार बाप आई जइहैं गंगा राम, चाहे हम आई जाई, क्यों ना तुहैं रोक पाई बुढ़ऊ टुढ़ऊ। वाह, वाह, केतना खुश बाटी। जैसे ही लागत है आज खाना बनाई के इनके लोग निहाल करत ही रे दखिनाही। हाँ ललका जीजी, बनावत है इनके हम खाना ना, छोला भटूरा बनावत है, छोला भटूरा। देखत नाई हो, जैसे निहाल करत है, धोती फाड़ी के रुमाल करत है। का भा हमार गुड़िया भौजी, का भा, काहे नहीं पियत है चहिया? नमकीनिया लइ ला भला भा, नमकीनिया लइ के पी लिया। हाँ भौजी गुड़िया, पी ले, नमकीनिया लइ ला, अपने दादी के दइ दा, दादी। नानी का? ए, इनका नानी नाई होई, ए चंपा बसंती, नानी नाई होई, दादी होई, दादी। जरिया जाई हुए त हमहू कहेन कि दादी के दइ दो अपने। मरिया जाए, जा चंपा बहिनी, तुहू हयू, केका मरे के पठवत हयू दादा, केका अयोध्या पठवत हयू? आग लागे, हम कुछ बोलबे नाई करब दादा, कुछ बोलबे नाई करब। हमार अम्मा ही तुहैं सबर कर पइहैं, हम नाई बर्दाश्त कर पाई। देखत हयू ललका जीजी, देखत हयू, ये नन के तो नौटंकिया दिया, कतना हमें बड़ा मजा आवत है। हाँ नानी, मजा लिया करती छपरत चढ़ के बैठबे किहे हयू। और नहीं तो का हमार ललका जीजी, मजा लिया खातिर तो छपरा बैठे हैं चढ़ी चढ़ी। तू सब बतिया करब बेकार बाटे दखिनाही, तू चुपाई मार के ताका इन्हन के देखा। या दीदी लोग है, चहिया तो बड़ा नीक बनाई हो दीदी, काव काव डारी हो दीदी चहिया में? मिर्चा, हरदी और का का बोलत बाटिन, धनिया और गरम मसाला। हाँ, ये कुल डाली के चहिया बना बाटे। अरे दखिनाही, कुल नाई डारी के बना बाटे, हम बताई थे हम। हाँ बतावा जीजी, ललका जीजी बतावा। गेहूं, चाउर, नून, दाल, तेल, ई कुल डारी के चहिया बना बाटे। हाँ, आ दुधवा मा कुछ इन्हीं का दूध डारी के बनाया बाटी चंपा बसंतिया चहिया। सही ललका जीजी, तू कॉमेडियन हुअत रही, कॉमेडियन। जा हमार बूढ़ा, हम्मै नाई मालूम रहा तू पतोहा मा या बुढ़िया का चूचकिया बाटिउ। या बूढ़ा टूढ़ा, तुहूँ से ज्यादा बुढ़िया बूढ़ बाटी दादा, हमरे बेटउआ लायक इहे रही? अहल्या, अब कवन कमी बाटे? यतनी नीक त बाटी बिटिनिया। अरे हमार दादा, उ बिटिनी लागत ही तुहैं बिटिनी? उ त हमार माई लागत है। जाओ या हमार बुढ़ऊ, बनवारी का पापा, उ बुढ़िया नाई, उ त दादी होए बिटियावा के। अउ जौन बगलिया में बैठी है, उ होए तहार छोटकी पतोहिया, उ होए। सही मा, सही मा मटकी पतोहिया कहत रही कि ई त कीन कीन कपड़ा पहिनत हई। मने उ कवनी ओर से हमार पतोह बने लायक ही, कवनी ओर से? हमरे पतोहियन कई देखत है, देखत है, तनी भा पेटवा नाई बिलगात है, अस लपेटे रहतिन सड़िया गतरई गतर। अउ ई देख कीन कीन कपड़ा पहिनत ही, जंघिया पूरा बिलगात बाटइ दादा, हथवा पूरा बिलगात बाटा। मॉडर्न जमाना चलत बाटे बुढ़ऊ, तुहूँ के नाई मालूम बाटे। रुकि जाओ, रुक, हम पतोहिया के बलाइत बाटा, अब्बै देखो केतने अदब से तुमसे बोली। ए पतोह रानी, गुड़िया बहिनी, ए गुड़िया बहिनी। का हुआ सासू अम्मा? ए देखो केका लइके आए बाटे। का हुआ सासू अम्मा, भीख मांगे वाला हुआ कौनो? भिखारी हुआ का सासू अम्मा? ई कौन भिखारी हुआ हो बनवारी के अम्मा? मने रसोइया घर में कौन जरूरी बाटा लइके आवे के दादा, भिखारी भिखारी के? बहरवा नहीं जा पावत रही, खा पानी जान दिया कर रहा। तुहूँ हई बनवारी के अम्मा, राम, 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 राम। अरे हमार दादा हो दादा, एकर एतना हिम्मत बढ़ि गए। दूनो के दूनो देखो हमरे बाबूजी के भिखारी बनाई दी ललका जीजी, भिखारी। आई डराई, चुपाई जा, चुपाई। इनके लोगन के खबर तो बाबुए जी ली है। हमन के का करे के बाटे, खाली दूरा से तमाशा देखो हमरे। अरे लेकिन एतना बड़ा खबर के पता तो बड़की जीजी के तो पहिले लागे के चाही ना। हमार बड़की जीजी हमन के संगरी नाई आई। जाई बताई आई ललका जीजी, जाई। अरे तनी भर रुकी जा, रुकी जा। अरे तो ट्रेलरवा देखे आई है ना, पिक्चरवा बाकी बाटे, देख ले तब जा। देख लिहन, देख लिहन, तुहूँ के देख लिहन, बूढ़ा टूढ़ा तोहरे पतोह के देख लिहन। बहुत नीक करत हई, बहुत नीक काम करत हई। अच्छा है, अच्छा है, ऐसे पतोह के तो हमरे घर में कमी रहा। यो आई जाई ना तो हमार घर भरी जाई भर मनइन से। जैसे तू बाटिउ गंगाराम कई बिटिया हरामजादा, वैसे तोहार पतोहिया बाटी। बनवरिया के बहू, हमार बतिया त सुना। चुप हरामजादी, चुप, यहीं सुन, अब सुनाव, हम भिखारी होई भिखारी, हमार तीन तीन पतोह हैं, कबो हमें रिये तक नाई बोली हैं, अई हमें भिखारी बोल दिहिस दादा, या उतई भिखारी बोलिस है। चाट यहीं अपने पतोहिया के लइके चाट, हम जाइत बाटे। और हाँ, आइंदा जे हमरे लगे भटके कोशिश किहु, त जान जाई, जान तोहार काल बनी जाबई हम, है नाही त। ई काव कई दिही गुड़िया भौजी, हमरे बाप के तो रिसियाई दिही रिसिया। अरे हमार जीजी, अब का होई रे, का होई? जब बाबूजी रिसियानी नी, त जान जायु जान मोटकी ललकी दखनहिया घरम तांडव कइ ढरिहा। तोहरे लोग का मुँह बाए बाटे, एक ठो भिखारी कइ देखी का? हे नाही ता। हाँ, एक ठो भिखारी कइ देख का मुँह का बावत हयू? अरे वनिका लोगन के आदत हुआ था बाका फुसलाई का भिक्षा मांगे का। अजरिया जाए, आग लागे आग, अब कैसे बतावे जाए कि हमार बाप रहिन बाप। इनके लोग त पहिले से बेइज्जती कई के हमरे बापे के बैलाई दिही है। अब का होई, हमन के संगरी का होई, हमरे माई के संगरी का होई, उ त भगवान ही जानत है। लिख उठा बाटे, लिख उठा बाटे, हमन के किस्मतिया लिख उठा बाटे। बाबूजी के हाथे हमन के मौत होई, मौत। हाँ? या बनवरिया का बाऊ, बनवरिया का बाऊ, कहाँ जात बाटे हो, रुका। पता नहीं का होइगा हमरे सासू अम्मा का कि एक ठो भिखारी के पीछे भागत गई हैं। हाँ, हाँ जीजी, हमें तो बूढ़ा के ऊपर तरस आवत है, तरस। अब उनका संगरी का होई रामय जाना। हाँ, उ तो हमहू कहित बाटे। अब वसे पहिले हमार इहे जियरा कहत है कि ई छपरा पै की कूद कूद, इनके लगन के हम मुंडी आई चली टूट टूटी जाए। जौन माई का उ भय बाटी भर भक्षिनिया से। या दीदी, दीदी रे, अगर जनवा प्यारा हुए ना,